कहाँ चली गा माई हमार, कहूँ देखाए नाहीं परत आज। ए मलकिनिया, माई कहाँ गई, देखाए नाहीं परती? यही कहूँ होइहैं अगवारे पिछवारे, हैं? केहू से बैठी बतुआत होइहैं। मलकिन, आज हमार तनख्वाह मिला रहा, सोचेन लाओ माई के यहाँ दइ देई, अपन जहाँ खर्चा लागे तहाँ करें। ए मुँह फुकौनू, सारी कमाई अपन अपने माई का उठाए दे देते। ई कभो ना सोचते हैं, लाओ 10 पैसा अपने ताई बचाए लेई। जैसे तनख्वाह पइहैं, तैसे अपने माई का लाई के थमाए देहैं। और इनका माई कहूँ खादी में, कहूँ पानी में, कहूँ हुआँ, कहूँ हुआँ, हैं? सारा कमाई इनका हुर्र कइ देहैं चट्टा से। हाँ तो बहिनी, हमें इनका दिमाग लगावे परे। जब ले हम दिमाग ना लगाइब ना, तब ले ये उछिन्नी गाड़ू एक पैसा ना बचाए पइहैं। ए मलकिनिया, हम पूछी तो तहिसे कि माई कहाँ है, तो तै वही लंगिया मुँह कइ के का भुन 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 मंतर पढ़ती है? आई तोरे गए चूल्ही भार कइया। पहले तू हम्मा ई बताओ कि तू सारा कमाई अपन माई के अपने थमाए दियत हयो, और तहार माई कुल तहार पैसा यही घरे में यहाँ फूंक देती है, हिसाब नाहीं दे पाती है, पता नाहीं चलत कहाँ गवा। तो ई बताए, तो ऐसे पूरी कमाई अपन फूंक देबो, बिहान कहाँ अपन दू ठो लड़के बड़वार होत है, उनका पढ़ाई लिखाई में यहाँ पैसा लागे, उनके बियाहे गौने में पैसा लागे, तब कहाँ पइबो तू? कैसे मांगबो? केकरा आगे हाथ फैलरबो? मलकिनिया, अब हमहिन घर में अकेल कमाए वाला हैं, तो खर्चा लागे तो खर्चा दिए के ना परे। अच्छा, तो एकर मतलब है कि सारा कमाई अपन इन्हीं घर भरे के पीछे फूंक देबो, अपने भविष्य के बारे में ना सोचबो? अरे मलकिनिया, ये परिवार हमारे तो हुआ है, आखिर पैसा खर्च करी था तो इन्हीं परिवार के ताई तो खर्च करी था। हाँ, भगवती माई हंगाए ले जाए, तोहरे पूरे जिंदगी में कहियो अकिल ना होए। हाँ, जौने परिवारन के ताई मरत हयो, कुल पैसवा फूके दियत हयो ना, जहिया तोहरे लगा एक पैसा ना बचे और तुहे गर्ज परे ना, ओहि दिन ये परिवार कामे ना अइहैं। अब भाई शौकिया है, चियत लियो। हाँ, बचाए के धइ लियो अपनी ताई, नहीं तो सब दूसरे के आगे हाथ फैलरबा और सब ठिंग देखाए के चला जइहैं, हाँ, केउ ना कामे अइहैं। मलकिनिया हमार एकदम सही बात कहती है। आखिर में यहाँ का जितना कमाई है, सब यही घर में लगाए दीत है। हमरे दू ठो बाल बच्चे हैं, बिहान का बड़ा होइहैं, तो कहाँ पइबे खर्चा? ए मलकिन, तहार बतिया हम समझित है, लेकिन हम करी का, हमरे ई समझ में ना आवत। सुनो भगवती का लूटू, जब तहार दिमाग ना काम करा करे ना, तो हमसे दिमाग ले लीन करो। तो का करी मलकिन, बताओ, गहना वहना लेब अपने ताई? हाँ, वही दिमाग लगायो तू। चलो मलकिन, फिर 1.5 लाख अपन तनख्वाह पाएन, अपन ले लियो चीज गहना जौन लिए क होए। अरे, एक ठो दू ठप्पा के माला बनवाई दियो, झुमकी बनवाई दियो, पाउजिया बनवाई दियो, करधन बनवाई दियो हमरे ताई। अरे मलकिन, तही तो 8-10 लाख का गहना हमसे गिनवाई दीस, और हमें लगे 1.5 लाख रुपयवा है। हाँ, तो वह कही था कि तहार दिमाग काम नाहीं करत है। जौन उ 1.5 लखवा पाए हो ना, ले चलो वह जमा कर दियो, और जितना चीज गहना हमें बनवा के हम बनवाए ले, ओकरे बाद में यहाँ हर महीना जौन तनख्वाह पायो, कुल ले जाए सोनारिया जमा कर दिन की हो। गहनवा ले लीन जाए, भले उधारे लीन जाए, लेकिन जियरा निधरक हो जाए, और पैसवा बाद में चुकाए दिन की हो मजे मजे। ए मलकिनिया, एकदम सही बात कहती हो। देखो, ऐसा गहनो बहुत महंगा चला जात है। सोचत का हो, चलो यही लागे खरीद लावा जाए। चलो मलकिन, माई से बताए देई। ए भगवान, तू जात अपने माई से बतावे, अगर तोहार माई जान जइहैं कि जात है बजारे, तो कोनो कीमत बइहा ना जाए देहैं। हाली हाल हमरे पाछे पाछे, हाँ, केहू से पूछे पछवाए जरूरत नहीं है। चलो गहना खरीद लाई, तब ओकरे बाद में लौट के जौन हुए तौन देखा जाए बाद में। पतोहिया, अरे हे पतोहिया, पतोहिया रे। ए बहिनी, कहाँ चली गई पतोहिया हमार? बहिनी, अगुआरा, पिछुआरा, एक नाई छोड़न, सब हियर डारन। और घर में तलवो नाई मारे है, पता नाई कहाँ चली गए। अरे तो समझन में ई नाई आवत है कि आखिर पतोहिया हमार गए कहाँ? रोज कहियो यही में नाई करत रही, ऐसे आज की हिस्सा है। पतोहिया, ए पतोहिया, पतोहिया रे। पतोहिया, कहाँ हइस रे? ये मलकिन, माई तो अपना सबका हेरत बा, अब का होए? अरे उछिन्नी गाड़ू, तू ऐसे डराबो ना तो कुल पोलिये खुली जाए। मलकिन, बेगिया सथवे में लिहा हन, अपन माई देख ले, पूछे लागे तो का होए? अरे तू ऐसे डराबो ना तो अपनो पकड़ जाब, हमहू पकड़ा देबो। एक काम किहो, बूढ़ा से कह दिहो कि अचानक से इनके तबीयत खराब हो गवा, चक्कर आए के गिर गई है, तो यही से हाली हाली हम इन्हें लेके चले गए डॉक्टर हियाँ, तुम्हें बताए नाहीं पायन। अरे मलकिनिया, एकदम सही बात बतायू। ए बहिनी, हमहू थोड़ा भगल बनाए ली, जौने से बूढ़ा के यहाँ विश्वास पर जाए कि सही में इनके तबीयत खराब है जानो। का भरे माई, काहे काहे बलावती है यू? अरे भैया, तनहन कहाँ चला गए रहे हो घर दुआरवा छोड़ के? कब से हम छटपटाए छटपटाए तुहें दोनों जन का हेरी थाए, न तो तुहिन देखाई परत रहो और न यह पतोहिया देखाई परत रही। कहाँ गए रहो भैया? ए माई, हम ड्यूटी पर से आए तो देखेन तो यही चकरियाए के गिरी रही और कहो मौके से हम पहुँच गए माई, तो हाली हाल लेके गए डॉक्टर हियाँ इन्हाए। अरे माई, तो डॉक्टर कहिन कि एकरे कमजोरी होई गवा है, दुई बोतल ग्लूकोज चढ़ाइन। कहते भाई दुई बोतल और चढ़ाई, तो हम कहा नाहीं डॉक्टर, अब बहुत होई गवा, अब जाए दो ना तो माई हमार परेशान होइहैं, घर में हेरत होइहैं। ए भैया, सबेरा तो हम घर ही में रहन, कहे होतिन तो ना जाए घास पात लावे, हाँ, इनके दवाइया कराए लाई तो। हाँ भैया, खानो पाती हमें बनाए डारी, ये अपन दवाई ववाई खाए पी के आराम करतीन। कौनो बात नाहीं रे माई, हाँ, देखाए के दवाई ले लिहन, अब आराम है ना। ओ नीक कियो भैया, जौन गयो लेके दवाई कराए लायो। अब जाओ परस के दे दो, खाए लिए, ओकरे बाद में आराम करें दवाई ववाई खाए के। चलो मलकिन। इतना बड़े बेगिया म का लिहा हमार बेटउआ? ए भैया, भैया, ई बेगिया म का लिहा है? रे बप्पा, रे बप्पा, सही कहा भैया कि महतारी से केहू कुछ छिपाए नाहीं सकत है। महतारी एक नंबर के जासूस होती हैं। ए उछिन्नी गाड़ू, बताओ ना अपने माई से, ना तो कुल गहना तहर माई धइले है, मैं एक्को ना देहे। यही बेगिया म माई? हाँ, हाँ भैया, यही बेगिया में है, का हुआ लिहा है? माई, इन्हीं के दवाइया तो हुआ लिहा है यान। इतना बड़े बेगिया म भैया? अरे भैया, ला बेगिया हमें दे दे, हम ले जाई दुल्हनिया खवाए पियाई दे, ये आराम करता है। ए माई, ते पढ़े लिखे तो हईस नाई, हाँ? करिया अक्षर भैंस बराबर है, कैसे जान पाइबे कौन सबेरे खवावे, कौन संझे, कौन दोपहरे? हम ले जाई थे, टेम से खवाए दिन कराबो। हाँ भैया, ले जाओ, ले जाओ, ले जाओ, खवाए दियो, आराम कराए। चल मलकिन, भाग चल हाली से, हाँ, नहीं तो पकड़ जावा जाई। चलो बहिनी, हमार गहना बचा। ए बहिनी, इतना गर्मी होत है कि मनई का अचानक से तबीयत खराब हो जात है। ऐसा ही त हम सब जानित है कि हमरे पतोहिया के बहिनी घामे लाग है, कॉलरा होई गए बहिनी ओकरे, और कुछ नहीं भय है। ए बहिनी, काल वही घामे मइहाँ ये ई छत पर खूब छांटिन कपड़ा लत्ता, कहेन कि यही नीचे नलका चलाए चलाए के धोए लियो, ओकर बाद में पानी गर जाए तब ले जाओ छत पर फैला दियो, लेकिन नाहीं मानी, मोटर चला के बहिनी वही छत पर कथरी, गुदरी, हाँ, कपड़ा और तकिया और बहिनी का जानी काव काव, कंबल संबल, बेडशीट, का जानी कौन कौन सीट बहिनी कुल धोए डारी वही में, खूब अच्छे के वही पानी में लोट लोट के। तो बहिनी पानी ऊपर से घाम दोनों एक साथे होई गवा। हाँ, अपन वही मइहाँ खूब छपछैया मारिन, बीमार होई गई आज। बहिनी आजकल के पतोहन कहाँ के समझावे, हाँ, आजकल के पतोहन कहाँ अकिल देबो तो वो तुहिन कहाँ अकिल दे दे हैं। अब ई बताओ मलकिन कि जुगाड़ के कई गहनवा खरीद तो लायो, लेकिन अब एका धरबाऊ कहाँ? अगर घर मा धई देबो मलकिन और माई हमरे जान गई, तो यह जान जाओ कि माई हमरे हमार कौनो करम बाकी ना लगई हैं। ए मालिक, तू तिनको चिंता ना करो, हम गहनवा बनावे के जुगाड़ कई लिहा हैं। कहाँ जुगाड़ करे हो मलकिन? एका याद रखियो, अगर घर मा कहूँ गहना धरबाओ और माई हमार देख लेही तो हमार एको करम बाकी ना लगई हैं। बहुत जासूस है माई हमार। ए मालिक, तू तनिको चिंता ना करो, ई कुल गहनवा लेके जाब अपने माई हियाँ धइ आइबे, और जब जरूरत पड़े हमें तब लेके आई माई हियाँ से। हाँ मलकिन, अबही बढ़िया दिमाग लगायू। ए, हमरे पास दिमाग के कमी नाई है। तब चलो मलकिन, आज संझक चला जाए और कुल गहना दे के चला आवा जाए। वैसे हम गहना धइ के आइबे तो लेके आइबे ना। हाँ, कोनो जरूरत तो है नहीं अभी हमें। जब लड़कन के बियाह कौन ठाना अर्जेंट पड़े तो वही अपने माई से मांग के लाइब। हे मलकिन, अब ऐसे चलबो ना तो हमार माई जाए ना दे, कोनो दिमाग लगाओ। तू है एकदम से गोबर गड़िया सा है, हाँ, नहीं तो। देखो बूढ़ा खाना वाना बनाएंगे, अगर बनाए हुए तो जाओ दो थरिया में परस लाओ, एक अपने ताई, एक हमरे ताई, और वही लागे खाए पी लीन जाए, तब दिमाग लगाई कौनो। ठीक बाय मलकिन। दुलहिन, अरे ए दुलहिन। मोरी मैया रे मैया, बूढ़ा जानो आवत है। यही मौका है बहिनी, यही मौका पे चौका मार देई। ए पतोहिया, बर्तन वर्तन मांजा जाए कि नाही? अरे बाई गई तो जाओ, बुढ़ोड़ो को अपने खाना दे दियो, परस के खाए लिया है। देखो अम्मा, हमार तबीयत ठीक नाही है और हम खाना ना परस के दे पाइबे। हाँ, ए दवाइया लेके आयो दुलहिन, और कहत रहो तबहिना कि आराम होई गवा, तो अब का होई गवा, खाना ना परस पाइबे? ओ भैया, हमरे जीव का बहुत टहल है दुलहिनिया, जा परस के दे दे खानवा। हाँ भैया, हमें गोबर बहावे खाए, ओकरे बाद में गाय गोरू कहिया पानी देखावे खाए, घास लेके आवे खाए। हाँ, तो का तू खाना नहीं परस सकती हो? अम्मा, हमार उ बात नहीं है, माई हमार बहुत परेशानी है, मारे आज हमार जीव नहीं लागत है। कहती रे पतोहिया, तोर माई परेशानी है? अम्मा, जात ही माई हमरे कपड़ा पसारे छत पर, जीना पर से गिर गई, चोटाई गई। ए दुल्हनिया, तो हमसे बतावे तो रहा, जब तक बतइबे ना तो हम कैसे जानब? अरे अम्मा, बतइबे कि हम तो कौन हमें पठाई देती, हमें नइहरे कि जाओ अपने माई के देखि आओ। ए दुल्हन, तो काहे ना पठइबे, अब जान पाए तो कहा भैया जाओ, चली जाओ माई के अपने देखि आओ। हाँ माई, अब्बा यह इनके नैहर से फोन आवा रहा कि माई इनके चोटाई गई हैं। अरे भैया, तो हमसे काहे ना बतायो, दादा तोहरे पठाई देई, जाते हाल चाल ले आवते। तो कहा भैया, तोहरे दादा पठाई देई, जाए हाल चाल ले आवे, तब बाद में तू सब जायो। ए, ए, कह दो नहीं, नहीं। ए माई, का दादा परेशान करबो, हम जाइत ना है इन्हें लइके, अब इनके माई हुआ ये जइहें तो ज्यादा ठीक रहे। ठीक है भैया, जाओ चला जाओ। हाँ, गाड़ी अपने हइये है, इन्हें बैठा लियो, लेके चला जाओ, अपन संझा बरम देख दाख के लौट आयो। हाँ रे माई, रुकब थोड़ा ना, संझा ले लौट आइबो। तो जा रे दुल्हनिया, तो तैयार होके अपने नैहरे चली जा, अपने माई देख आओ, और हम खाना दे देबे निखार के। जब हाली से तैयार हो जाओ, फट से निखर आओ। वही दिमाग लगान है, जौन खीस में पोरे है आओ। अरे राम हो, बहुत जोर घाम होत है, तना जोर घाम होत है बहिनी कि 2 मिनट नाई रुक जाते घामवा में यहाँ। ए बहिनी, गए रहन चरी काटे, हाँ, एक्को मुठा नाई काट पाए बहिनी, इतना जोर घाम लाग कि भाग आन हुआ से। का जानी कहाँ भगवानो बैठा है बहिनी कि पनियो नाई बरसाई देते हैं। हाँ बहिनी, तनिका पानी वानी बरसौते भगवान तो कजरी वजरी गाइत। हे मलकिन, ऐसे निकर चला जाए ना तो माई के हमरे शंका होइ जाए। हाँ, तो एक काम कर, चल माई से कुछ पैसा वैसा मांग ले, नहीं तो यह माई कहे कि सैलरी वैलरी पाए है, मार उड़े डारत है। चलते नाहीं, भला पैसो केहू काटत है? हाँ, 1000-2 हजार बूढ़ा दे दे तो ठीक है रहे। माई, ए माई। अरे भैया, तैयार होइ गया ओ? माई, तैयार तो होइ गए, जाई तो अपने बूढ़ा के देखे, तो का छुच्छा चला जाबा ए? ए भैया, तो जाओ बजरिया, कहीं वैसे फल फ्रूट ले लिहो, मार मीठा ले लिहो, दे दियो, बूढ़ा तोहरे खइहैं पीहैं। ए माई, तो पैसा वैसा देबे तब तो खरीदबा ए। हम देबे भैया तब खरीदबा ओ? हाँ माई, देबे, हम तनख्वाह उनखा नाहीं पाए हैं। ए भैया, हरदम तो तोहार 10 तारीख के होइ जात रहा, तनख्वाह मिलत रहा, और आज भैया 31-32 तारीख होइ गए, तो तुहें तनख्वाह नाहीं मिला अबकी? हाँ? एक महीना से ऊपर होइ गवा भैया, एक दुई दिन। पता नहीं काहे माई, अबकी सेठ पैसवा नाहीं दिहिन। ले भैया, 2000 है, हाँ, ले जा, अपने बूढ़ा ताई फल फ्रूट ले लिहिस, मार मिठाई ले लिहिस। अरे माई, ला। ए पतोहिया, बस संझवा भरे में लौटे के बाय, तो का करे बेग ओग लिहा जात बाय? का है बेगवा में यहाँ? अरे माई, कुछ नाहीं है, बेगिया खाली है, लेकिन अब मिठाइया उठाइया खरीदा फला वाला तो केम्हा धरबै? अच्छा, अच्छा, जा भैया, हाली से, घाम बहुत जोर से है, हाली से निकर जा। चलो मलकिन, हाली से होइगा जुगाड़। भैया, संझा भरे में लौट आए, रुकियो ना। हाँ, हाँ माई, लौट आइबा, तो चिंता ना कर। यो बहिनी, पतोहिया तो चली गई नइहरे, अब चली बहिनी, काम में धंधा में हम लाग जाई। हाँ, चली गाय गोरू कहिया बहिनी पानी देखाई देई। ऐसा ही देखते हो, मनई पानी पिए पिए मरा जाते हैं, तो गाय गोरू हैं बहिनी, उन्हों कुल के तो पियास लागत होए। हाँ बहिनी, अब हमरे सबके पियास लाग गए, दौड़ के गए नलका चलाए के पानी पी लिहन, फ्रिज खोल के पानी पी लिहन। और बहिनी, वो बेजुबान जानवर बहिनी, वो केहू से मांगियो ना पाइए कि हमरे पियास लाग है। हाँ बहिनी, जब गोरू बछरू राखे रहा है, तो समय समय पे बराबर उनका ध्यान रखे खाए पिए का है। बहिनी, गाय गोरू पहले व्यवस्था करी, तब वही लगे और काम में बाझी। अब वो समय पता नहीं संझा भरे में आवे कि नाहीं आए सकते हैं, कोनो भरोसा नाहीं है। माई, अरे माई। अरे बिट्टी तू? हाँ माई, प्रणाम। खुश रहा बिट्टी, खुश रहा। प्रणाम सासू अम्मा। खुश रहा भैया, खुश रहा। ई दमादो बाबू आए हैं ए? हाँ, हाँ, अम्मा, इन्हीं के साथ आए हैं। बैठो भैया, बैठो। बिट्टी, तोर बूढ़ा उढ़ा ठीक है? हाँ, हाँ माई, हमार बूढ़ा उढ़ा ठीक है। माई, बड़ी जरूरी काम से तोहरे लगे आए हैं। बिट्टी, जाई मर मीठा ले आई और पानी वानी ले आई, पानी पत्ता पी लो तो वही लगे बताओ कौन जरूरी काम है। ए सासू अम्मा, परेशान न हो, हम सब चौराहा पानी पी के आए हैं। माई, ये बेगिया में यहाँ गहना बनवाए धरे हैं, तो एका धई लेते हैं अपने लगे, और जब हमें जरूरत पड़े तब तक हमार लौटा दिहिस। ओ सासू अम्मा, हमार माई जौन है ना, बहुत जासूस है, हमें सबके कोठरिया में यहाँ हेरा करती कहाँ का धरा है, तो जो माई हमरे जान जइहैं तो जीव का अटक जइहैं। अच्छा, अच्छा, तो अपने माई के चोरी बनवाए हो भैया? माई, ये भगवती का लूटू बनवाते, हाँ, हमें नहीं ना दिमाग ध्यान है कि बिहान कहीं जरूरत पड़ जाए, अपने दुइ ठो बाल बच्चे है, तो कहाँ पइबो कुछ, तब जाके बनवाए हैं। सासू अम्मा, उधारे बनवा लिया ना, अब हर महीना जौन तनख्वाह पइबा ले जाब सोनारे यहाँ जमा कइ दिन करब। दमाद बाबू, बहुत बढ़िया काम किहा है। कि तू परेशान ना हुओ, हमें लगे धई दियो, जब अलगायो तो वही लगे लेके जायो। हाँ, हाँ सासू अम्मा, जब अलगाओ तब लेके जाब। आई था माई, हम सवेरे से कुछ करे वरे ना आए हैं। हाँ, यही गहना के चक्कर में यहाँ रहन, अब गहना वहना ले लिहन और तोरे लगे धई दिहन धर के, अब हमहू जाई था, निधरक होई गयन। अम्मा, जाई बर्तन वर्तन ना मांजे हो तो मांजी, बनाई वनाई, जौने से खुश हो जाए बूढ़ा हमार। हाँ बिट्टी, जाओ, ऐसे दिमाग लगाए रहो, ऐसे चालाकी किहो ससुरारी में यहाँ। सासू अम्मा, अब चली था, प्रणाम। माई ठीक है, प्रणाम माई। खुश रहो बिटिया, खुश रहो दमाद बाबू, भगवान तोहार दोनों जन के जोड़ी बनाए रहे। बढ़िया दिमाग लगाए हमार बिटिया दमाद। हाँ, 10 लाख के चीज गहना धइ लिहिन बहिनी, कितना बड़ा काम कइ लिहिन। हाँ प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ई वीडियो समाप्त होता, लेकिन अबहीं कहानी खत्म नाहीं भय है, तो आगे कहानी में का होए एका जाने के लिए एकर अगला पार्ट जरूर देखियो। तो हमरे वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।